आज कई दिन से हमार भौजाई फोन करता, "दीदी आवा, दीदी आवा।" ओकरे लड़के के बर्थडे रहा, तबहु ना आइ गए। इनके सबके कामे धंधा के मारी हम ना पहुँचत हई, उन्हन का कही। अब ओकर बेटवा के तबीयत ना ठीक रही, कहा, "दीदी आवा, चला आवा, चली आवा।" ना पहुँचत हई। बुढ़ऊ पता न कहाँ गए, ना देखात हन। काले सवाचे रहे, हमें सबेर में ले चल पहुँचाई दी है, ओनहु ना देखात हन। ए अम्मा, हम पूछे यारे खाना का बने? ई कैसे साड़ी उड़ी सरिया दिया हो? जात है नैहरे। नैहरे? का करे? देखत हऊ, आज कई दिन से हमार भौजाई फोन करत रही है, ना जात है, ओकरे बेटवा के बर्थडे रहा, तबहु ना पहुँचे। अच्छा, हमसे पूछियो को बार? तोहसे पूछे ना बहिनी, आज हम तैयार होत है, अब देखत हऊ, जात है। कहाँ जात गया? जात है माई के। माई बाबू के नहीं जाए जरूरत बा। काहे? काहे का? तू माई बाबू के चली जाबू, तुहिया के संभारे? अरे तू बाटू ना। हम उतना कुछ थोड़ी ना संभार पाई थी। नैहरो इहरो जाए जरूरत ना ना, समझू? अरे बहिनी, दुइ ठो गोरू है, ना खियाई सकतू, खाना बने के आपन ना खाई पी सकतू? ई कैसन हमार साड़ी भर ले चुराई के? ई वाली तो साड़ी हमारे आटे। तो का भा, तब तोहार काहे बारे हमार लग जात क्या साड़ी? हम वो सब कहीं ना कि जो ना है, पतोहिए साड़ी पहनत यहाँ ससुइया हो, उनकरे जुहाते ना आइबे। अरे जात है ये तो लेहे जात है ये, दुइ दिन पहिरब लेता है पहिरू आपन। नैहरे वैहरे ना जाइबा, समझू कि नहीं? जोन कहा साफ बात। साफ न पाक, कहिए से तो यही में जरन में परी है ये। कबहु कहू है कि अम्मा जातन की देख ताकि आवा, भेंट घाट कई आवा। तो तू कहिया मैं कह दे तू जा पतोह रानी, तू अपने नैहरे घूमे आवा, दो दो तीन तीन साल हो जात नैहरे नहीं जाए दे तू। अबे तीने साल बियाह भय भय तोहार, तब से दो दो तीन साल हो जाता। अच्छा, पढ़ी उढ़ी यहाँ का जोड़े आवत ही लागत बा। हाँ, जोड़े नहीं आए? जोड़ ले तू। अरे जोड़ब ना। अच्छा, लेकिन हम नैहरे ना गई है अब्बा, समझू कि नहीं? तू नैहरे जाए जरूरत नहीं ना। चली जाओ भैया, यहाँ के पूरा समेटे उमेटे, हमरे बस के बात थोड़ी ना बा, हम पूरा समेटे, पूरा काम धाम करबई। तोरे हमरे कितना फर्क है। अरे चार दिन संभारा, तब से आ गया। नाही जाए जरूरत नाही ना कोनो, नैहरे ना जा। अरे चुप रह तू, कैसे तैयार भय, इतना दिन से फोन करत बाटा, ई कहा दीदी आज, आज लखत होए। ई बतावा, तू तो छोड़ छाड़ के चली जात गया, और जौन पिल्ली पिल्ला नान नान नदी गड़ू पैदा कर छोड़ दे यहाँ, उन्हीं के संभारे। जौन नान नान पिल्ली पिल्ला है ना, तू ना संभारे ले आए बाटू, तू संभारबू, हम संभारब? हम संभारब। तब के संभारे? हमरे बस के बात ना नु पिल्ली पिल्ला संभारब। पैदा कर दे उहे बहुत बड़ी बात बा। पैदा के हैं उहे बड़ी बात बा। हम कई दिन जियब के तोहर संभारब? आ जे दिन जीबू ते दिन संभार, जब निपुर जाबू तो हम नौकर चाकर रख लेब घरे में, दू चार ठी समझू। अबे जे दिन बाटू संभारा ना, ये जाए जरूरत ना है ना। हमार लड़के हगही मुतही, चड्ढी घटी बधेन तेन, तो तू ही सब ना करबू कि हम करबई? रोटी तो शौचाई, तुम्हार हाथ गंदा हो जात, हम लड़के शौचाई थी तो। अरे बाप रे बाप। नाती नतकू तोहार हन कि नहीं? अरे हम तो करता ही है ये, और दुइ दिन चार दिन हम जा बहिनी छोड़ा। नहीं, लड़के के हगाई शौचाई जाबू तो। कहाँ गए तोरे कर्नाटक बुढ़ौनू? कहाँ गया हो? कहाँ गए? ओ आवाज उनका बताई, जौन मेहरारू डेली पहुँच जाथिन नैहरे। उनहु के ससुरारी जाके बुढ़ाई दे, बड़ा शौक लागत है ना कि जाबे जौन है, उनसे मिलब, अपने सड़ुआइनिया से मिलब ना। चार ठी धोती ले लेनी, एक ही झोला, चल दही चमन मंगतिनियन की तरह टांग के। अरे बहिनी, जे दाई जाई, ते दाई नौटंकी खाना तू, जब से तू आऊ, एक दाई ना पहुँची है। ए बुढ़िया। का हौ? तैयार है तई? तैयार है, चला। आओ, चला, आओ, चला। चला। आओ, घर है। ए, देखत नाहीं है, नौटंकी फाने है, हमें ना जाए दे, बताई देते पहले ही से। कैसे तो झोला पड़त है रे कर? हाँ? बताई कैसे झोला पकड़त ही? का करे जाई नैहरे? अरे काहे ना जाही, अपने नैहरे जाही, हम अपने ससुरारी जा बरे, तू घूम टहल ले, हमरा जीव आन मान हो जाए, हूँ जीव मान आन मान हो जाए, और का? हाँ, जाबो बुढ़ाई दा ससुरारी, रसगुल्ला से मुँह लइके। ए बुढ़िया, ए सड़क तो बैठ बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चला सरका हो। का सरकी के निचवा गिर जाई का खटिवा के? हाँ। खाली बुढ़ऊ बुढ़ऊ सुख करे चाहत, बस पतोह चाहत चूल्हा में झोंकी जा। कैसे इतने झोला लेके बोरी जावत है रे? झोला बोरा लग जाती है बूढ़ा। लाई लाई ऐसे चमन मुतनियन की तरह टांग के चल देंगे। आई गई हमार बिटिया सुपंखा दीदी। जब से हम आई झोला मंतरा धरत है, तब ऐसी नाटक के है, हमें जाए ना देता। ते चल, हम देखी कौन रोकत है, ते चल, हम साइकिल बैठाई ले चलत ही ने। चल। नाती नतकुर सब लग जा, और मनसुदबू के लग जा, हमें अकेले छोड़ा ही। ये पैदा करे, भूख खिलाए, पियाए, ई खिलाए, पियाए। काहे? तोहार सके हाथ ना रहन काम में। तब तो रोज कहत रहा, लड़के ना होता, पतोह के लड़के ना होता, एक साल बियाह भवा तब झोंक देत रहा गया। अब जब दू दू चार चार ठी होइ गया, तो का संभारे बरे ना आई यहाँ। अब का हरदम हम सब खिलाए पियाए का? ना हम सबको खिलाए पियाए। ठीक बा? नहीं का करबा? अब भाई, वो जरवा के मारब तुमका एको जार। मारब लाते के ना भहराए पड़बा मुँह के बले। बुढ़ऊ कैसे बात कही ढेर ना बोले, बताइ देता है, बुढ़ऊ, बुढ़ऊ। अरे जाए दे, अपन इज्जत जिन उतरवावा, ये मोहचल होइ गई बे। हाँ, तू तो बड़ी नीक या सीता सती पार्वती हऊ ना, हम मोहचल होइ गई तो। तबे तो हरदम नौटंकी करत है। देखा, जौन तू चाहत हू ना, हम सब जानत हई। तू हमेशा चाहत हू कि हम बूढ़ी बूढ़ा एक्कई घरे में एक्कई लगे रही, बिटिया पतोह केहू रब्बे न करे घरे में। अकेल तू सुख करा, हमेशा अकेल खाए हुए तोहर आदत पड़ गई है। अब पतोह बेटवा होइ गया है ना, तू तहार जिए जरत रहत है। अरे बहिनी, हम तोहसे न बतियाई पाई, छोड़ा, हटा, हटा, हटा। कई दिन के जात यहाँ नहीं जरा, बता कुल जाम। हम जाई चाहे जे दिन के जाई। कई दिन हम झोला ले देबे न करब, जा। तू नाटक के है, चाहे हम जे दिन के जाई। झोला हम देबे न करब। चल, वहीं रहे, कम कम ना एक आध दू महीने रहे। ठीक। दो चार महीना रहा। ए, जौन झुरान लौकी है, तोहार मुंह बना, मारा बुढ़ऊ टूट जाई, बताई देता, जौन तैयार आ जाता, जान दे के ससुरारी जाता। सड़ुआइनिया से जब ना हुआ गप्पा चप्पा मारे। ज्यादा ना बोलत है, बहुत बात ना बोलत है, बहुत बात ना बोलत है। चल बुढ़िया आओ। झोला ना दे हम। ना हमारे। झोलवा पहले मैं बताओ, कै दिन जात आता हूँ? अरे जा। 1 घंटा से। 1 घंटा जात गया? हाँ, 1 घंटा। भाई, आवत है। अरे मोरी माई, 1 घंटा जात गया, बूढ़ो तो चार चार साड़ी लेके जात गया। आ 2 महीना जात तो लागत है पूरा घर ही सड़िया उठा ले जात। चल, गर्मी सीजन चलता है, कपड़वा भीग जात है। हाँ, तो हूँ मुँह तो देवा रास्ता में तो का हुआ है, तो का पहिनाई देंगी। वही बतिये कहा चाहिए, हाँ, देखत है। सही कहा था। तू हुए काठी लैला, मैं हग मुँह देवा रास्ता में तो कैसे होए? तोर पेटो सुनते खराब चलता है। खराब चलता है, देखा, अब दवाई लेके आए हैं, आराम बाटे कुछ। पाए रहा मजनुआ, पाए रहा मजनुआ किया पूरी, खूब ठेल के खाया। अब जब तोरे हगगा सुधराई लग, तब चला ससुरारी, और ससुरारी जब बहु निक निक बहु हगे लगबा त का करबा, बूढ़ा साफ करी तोहार धोती उती। ए बहनी, हम दे। हम ना देब, जा अपन बिना साड़ी जा। चला हो। जा। आई, मैं लौट के आवत हाँ, हाँ, जा, वो पेट खराब हो जाए, तोहार साफ धोई देही तोहार लुंगिया। मैं लौट हम आवत है। चिल्लाई न जितना चिल्लाई खोई, बूढ़ा हमरे कपड़ा ढूंढ ना साड़ी ओड़ी, चला बताई। अरे बाबू, माई कहाँ जात है रे? अरे बेटवा, हाँ। जात रहे नैहरे। का? हमार भतीजवा बेराम बा, भौजइया कइयो दिन समय फोन केहेस बताएस, कहे कि दीदी अइसन है नाइन नाइन। हम कहे जाई चार दिन तनकी देख ताक ही आई, तो मैं तोहार मेहरिया अइसन झगड़ा के बा, झोला कपड़ा कुल छोड़ दे, बैठ गई। बुढ़ाई जा गरमात है हमसे सबसे इनसे। हाँ? तै इतना फाने रही रही ना? नाही, कपड़ा उपड़ा देहस नाय। आऊ। रहबी का एक दिन? दो चार दिन रहवैया है। यही खातिर बुढ़िया हमार कपड़ा ले जात है, ले जाए देतीन, नहीं कहत है नेस ना येस। हमारे लड़कियां चला बाबू, तू देखी, चला देखी कैसे ना देतीन, आवा। चला। आवा। ओके, कई घंटा के बताए है। ओके, 1 घंटा कहे, 1 घंटा में आवत। अरे तो 1 घंटा चाहे 6-6 दिन जाओ, उनका है ना। अथुआ है का, सरदार है हमार सबके, रोक लेंगे। आवा। चला। आवा, चला बाबू, चला, चला, देखी, आवा। चल, चल, चल। कोशिश करे, लेकिन तब्बो ना रुकी, चली गई। अब तो हमें जबरदस्ती सब काम करे के पड़े। चला बाबू, चला। कहो ए। कहो। झाड़ू मारत हऊ, बहुत अच्छा काम करत हऊ, लेकिन एक बात ई बतावा, माई जात रही 1 घंटा बिगर नैहर, कैसन कपड़वा छीन लू? कैसे ना, बूढ़ी बूढ़ी लौटा लिया तू। काहे ना लौटा लिए? कपड़वा ले आए, दा कपड़वा कर, माई दा कपड़ा दा। कौन चल, कपड़ा है? कपड़ा लियो, फटाक से कपड़ा लियो। ना लियो हम कपड़ा। काहे? अरे, ना जाइए, नहीं। कहा कहीं? हाँ। चपलुआ खिए कर हम पूरी खाए, ऐसे ना वैसे होई गवा। तो बाबू, तू पूरी खाई, पूरी नहीं कराई वो? हाँ? हगत है ये बरे काहे, समझा कि नहीं? तू देखे ए बार बार लोटा लग दौड़त ही नहीं शौचावे। बगैचवा में तू गई रहू, देखे रहू हमारे तब का देखत रहे, लुंगी उठाई जब देखा तब पहुंचे रहा बगिया में। का कितना बरे जा जा? और कुछ करे जाते का? एकदम जिंदगी नाश करने आए बाटे रे तो। अरे बतावा, इन्हें चार भौजाई बाटिन, हाँ, कौनो सूट दे देही, कौनो मैक्सी दे देही, कौनो जींस दे देही, 3-4 दिन बदल बदल के पहनते ना का, हियस का लाद के लाई जाई। एक देख ले। एक जवानी चढ़ी भी मैक्सी सूट सलवार पहले। जवानी तोरे चढ़ी बा, मैं बुढ़ाई गया सूट सलवार पहले, बतावत हूँ। अब कुल कहवाई भी, ई ते कुल कहवाई भी, हाँ? तू जवन ना तवन बाबू मुँह से निकलवावत हई। तू मनसेधू है ना, मनसेधू बन के रहा करा। हेतना मेहरारू के ऊपर ना चिल्लावा करा, समझा? तोरा मेहरारू किडनी लीवर कमजोर है, खराब हो जाए ता? खराब हो जाए ना, तो अब हम मर जाए, तो हम दूसर ले आई। ना दिक्कत, हम मर जाए। हाँ, हम मर जाए। माई कपड़ा लियो, जौन मैटर बात वो। हमरे जैसे मेहरारू ना दिए लायक खोजबा तबो ना। अगवा पीछे घूमत है। घूमत है। भतीजे बेराम बा। वही जने का मुँह टेढ़ रहे, जो निकुरा टेढ़ रहे, उन्हें तोरा पीछे घूमी, हमरे जैसे खूबसूरत मेहरारू ना, तो जिंदगी में कबो ना पउबा। हाँ, निकुरे टेढ़ वाले चले, लेकिन तोरी के नहीं ने, बनर न चले जहाँ रोके माई के। जा ना दिगड़ू, जितना तार जिंदगी बना दिया ना, कि वो बना दिया, बताया। ओकर भतीजा बेराम बा, मुँह फसकुर फेंकत है। तबे बोला। ना जाए दे, तहन देख लिया भाई। बूढ़ा हो, जाओ अरे चुपचाप। अरे बाप रे, देखा मारे। अब ना। बाबू हो, एक बात बता दी, तोहार कुल किया दिया हो, कहत रहे, बाबू तन के हमें करिए मेहरारू रहे, चली जाए। अरे तब तो कहा, "नाहीं बेटवा, तोके गोर के खूब सुंदर के मेहरारू लियाई, चार जने में ते उठबे बैठबे, सब का कहे, ले भोगा।" गाँव देश वाले हम कहे, देखिन रख के कहिन, "हाँ, फलानवा पतोहिया ऐसे बा, फलानवा पतोहिया ऐसे बा।" हाँ। जान ले तोके कथा बिदा लिया है। इज्जत पूरा खराब इज्जत बनावे बिदा, देखे ताके बिदा। आ सुन लो बूढ़ा, अब बिना इधर 2 महीना के इधर देखाऊ, तो जान लू तो हम ना मुँह नोच लिए भाई। अच्छा, तो आई कमाई खियावत हूँ माई के? चुप लगाई वहाँ मुँह तो चुप, चुप, मार फाड़ गया वहाँ। चुप, चुप। जहाँ हमें 4 दिन का ना जाए देत रहो, 2 महीने संभाल लेबू। अब हम संभाल लेब कैसे हो? एक दम ना दिगाड़ू। ए नहीं सब सारा काम लेबे हम देखे। नहीं, हम लड़किया चलब तार धोवाई। हाँ। तो निपोर देब लड़की हुआ थाई के। अरे मोरी माई, कितना एकर मन बढ़ी के बा, देख। बुढ़ऊ सामने नटी गाड़ू गरियावत है ये का? हाँ? अब हाँ ये जाए दे। इसके गोजी मारे तुमका हम। जाए दे, मारा ओरा जी। वही दिखाओ गोजी। अरे बाबू को बड़ा करूँगा। ए गोजी छुआ हमें, छुआ। बुढ़ाई जाए जवानी दिखावत है हम ते। अरे ए, काहे जवानी बोलत? जवानी दिखाओ। गहुआ दसवा सुनत का करे? जाए दे। का बताई, एकदम मुंह एकदम खराब कर आए बाटे हमार, बुढ़ाई जाए। जा, जा, ससुरारी जा, चल, हे बूढ़ा बूढ़ा। तोहार आरती ले जो हाथ में हमार दमाद आवा, चली राजा हम आवत हुई। चलो, चलो, चलो। और एक बात तो याद रख, आज से कत्तो माई क जाए क अड़े ना डाली, सफाया तो। ना डालब, लेकिन यह तू एक बात याद रख ले। हाँ। आज के बाद माई चाहे जहाँ जाई, हाँ। 4 महीना के हर घरे ना दिखाई। चाहे अच्छा। तोहार कमाई खात है, तोहार कमाई। सही कहा था बाबू। हमार कमाई खात है तू बुढ़िया। का कमा लेत है बुढ़ऊ? हिला डुला रहा था, तोहरे एक लोटा पानी ले सहूर नाहीं न। तू का कमाबा? कमात हमार मनसेधू, हमार मनसेधू गुमान है, समझा? अब मनसेधू बाप अगर अचल संपत्ति नहीं बनावा ना, मनसेधू कुछ ना उखड़ा। का बाप तोहार तो सब गोंड धन का बनाए हैं। घर दुआर बनाए रहते हैं, अच्छे से रहा, रहा। हमार राहत ना बनत है। का बताई, एकदम जिंदगी नाश कर जा, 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 ना, ट्रेन छूट जा, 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 तू जा, जा, बुढ़ऊ, जा, जा, जल्दी जा, जा, निकला। अब एक काम कर, तऊ नैहर निकल, हम कह ले, लड़किया लेके तऊ अपन नैहर निकल। कहाँ हम जाई नैहर? काहे ना जाबी? मैं नैहरे में जो। हाँ, तऊ नैहरे जो, हम अकेले रह ले, जो। माई बाबू हमार चला गए, तो सरवा हम काहे ना रह ले, तय चीज के भी कौनो मतलब ना, जे हमें पैदा करे। होते पीछे पीछे चाटे पोछे कुछ पौते। ए, जैसे तू चाटत पोछत, वैसे सबके याद करे। चाटी तोरी तरह। तोरी तरह ना, 4 बजे रात उठ जाता चाटे बरे। घरे घरे जाबा चाची दादी खिया, छेक छेक बैठा रहबा की। हाँ, तो उहे जो हम सोई जाई, हल्के हल्के बनाए खातू, तो उहे सोचत हो। तोहरे घर में का जुहात जोन बनाए खाबे हम। आइया बड़का। जवन कुछ बात नैहरे से लिया है क्या रे कुल? तब का नैहर तो सब लिया ही नहीं। तोरे का जुहा है? तोरे सब छुन्नी छाबाग लग गा है। तो खाली ना तोरे भी दे बेकार भाई। 10,000 रुपये तो हम चली जाब नैहरे। 10,000 लेवी, देखे ही कबो? तोर भाई बाप देखे हैं कबो? हाँ। हमरे भाई को जितना देख ले हैं ना, हाँ। उतना तू ऐसे कल्पना कर, हम जिंदगी में कबो कमाई ले। ए, करता तो नहीं, जब साए तबे से कूदत है हमरे, यही बा, आऊ बा, दिखात बा, का बा। हमरा बहुत कुछ है। हाँ। नैहरवा में हमरा चला जाबा ना, हाँ। तोरे आवे के मन ना कहे, तना हुआं सुख सुविधा भरा बा। तब कहे रहा ना, सिकड़ी दे के सोने को दे देन गिलटे के। हाँ, तहार मोहना रहा ना, सोने के सिकड़ी ले आइला है। देख कितना स्मार्ट है, देख, देख, मिलाई ले, मिलाई ले, देख। तोसे निक त करियो कुकुर निक लागत ही। और तोसे निक तो सुअर लागत है। हाँ, हाँ, तोका सुअर निक लागबे करे, हाँ। काहे कि तू सुअर के जैसा है ही बड़े। हाँ, हाँ। चंदन लगाओ तो सब तुम हीरोइन बन गए। हीरोइन देख, चाहिए। देख, ऐसे, ऐसे चल दे ब्यूटी पार्लर तो निक ही है, हाँ। हाँ। तोसे बहुत निक ही है। हाँ। तू करिया कब्बर कजरी का हमरे किस्मत में लिखा रहा। इतना नीक हमें दुल्हा मिलत रहा ना, लेकिन हम रिश्ता ठुकराई दिम, का चला नदी का सीहिस कैली कह जानी है, स्मार्ट होई, पढ़ा लिखा हो, खूब एकरे धन दौलत होई, मगर हमें का पता हम कि आओ तोरे घरे ठेंगो न मिले। हाँ, हाँ। ABCD आवत तोरे? तोरे आवत है? हाँ। तोरे आवत है? हाँ। तोरे, तोरे जिन करू लगाई दे। A B C D E F G H I J K L H M N O P Q R S T V। जब तक ना पहुंची। हाँ, हाँ। जब तक ना पहुंची। हाँ। तो अति तेज आई लेकिन पढ़े में। तेज आई। गंगा बुझाई तिरंगा, यो मैया आवत हाँ, अरे, वो तो जानत है कहाँ पढ़े हो, जौन कॉलेज में पढ़े हो, कुछ पता बा मैं। तोरी तरह हरिया इंटर कॉलेज में ना जब बियाह पर रहा ना, तब हम पता करत रही का करत हऊ, लेकिन बाबू हमार हमें फंसाए। अब कहाँ नदी गाड़ू हमें लिया यार, तब कहाँ से बियाह कइला? बपवा से अपने हार गए, नहीं तोहे का लियाई थी, हम तार मार खाई। देखे है ना, हाँ, कि सुंदर लड़की आए बियाह कइ ले, चाहे तनी खराबो हो तबो चले, काहे कि तू जानत रह हमार कुकुर सकल आई, कौनो लड़की तोहरा पे मरिही ना। हाँ, तब हमारी ने कैसे लड़की रहे जो हमार फूटी किस्मत रहे, सब पे मर गया, हाँ, बियाह कइ ले। हाँ, सुअर आई हमरे, कुकुर रहे, सुअर आई गई। सुअर नाई आए बा, हाँ। रानी आए बा, रानी, रानी। पापा की परी हूँ मैं। हाँ, पापा की परी हूँ। आई बा। पैसा तो ना रहा घर में। भाव मारत हिन हरदम। माई जात बते 1 घंटा होके जाए न दे, इनकरे बिहान भौजाई के लड़किया, भौजाई के गोड़ न टूटे, इनकर माई न बेराम होई। भगवान करते न इनकर माई हम सुलंठ जातिन, जातिन तब पूछित कहाँ जात हो, बेग उठाई तब इन्हें हम बताई।